अरे बाप हो, अरे दादा, यह बुढ़ौती मा काम नाहीं कइ जात है। भगवानो नाहीं सोचिन कि कम से कम एक ठो पूत दइ दी, बेचारा करी खाई आराम से तो। और ये पटीदार, इन्हें सबका अगर फ्री में कौनो चीज दियो तो ना लइ जइहैं। जय राम बाबू। जय राम बाबू, और का हाल चाल है? हाल चाल बढ़िया, का अकेले मरा जात हो? का करी, जब जानत हो हमरे आगे पीछे केउ नाहीं है। अरे, उ तो बतिया सही है, तोहरे आगे पीछे के है? अरे बाप रे। तो का कर इतना मेहनत करत हो, आराम से वल लेके खाओ पियो। तो वल लेके खाब तो करब ना, तो खाब का हम? हाँ, बतिया तो इहो सही है। तो ये कितके जर हुए हो? वह अमवा रहा। अच्छा, तो एका कौनो कहि दे चाहे खोद लेते, तू का झूठे परेशान होत हो? देखो, पटीदार हमार इतना हरामी है हाँ, हाँ। कि अगर अब्बे पैसा के चीज कहो, हाँ, तो नाही करिहैं। हाँ, हाँ। और फ्री में कहि दियो तो घरा दुआरवा उठाए ले जइहैं। तब फिर एक धन चाहे के पाए, उन्हीं लूट ले, अब हम ही कहो, अब हम ही लूट ले जाए। ज्यादा हमसे पटर पटर बोलेउ ना। अरे मतलब अब फ्री में तू ही का केउ 10,000 रुपया दिया तो ना लेबो? ना, हम ना लेबे, हम ईमानदार अरे चलो, इतना ईमानदार आजकल केउ ना है कि केउ 10,000 रुपया फ्री में दिए फोकट में, तू लेबे ना करो। अच्छा, ये बताओ, का? अगर हम बेईमाने हुए, हाँ, तो हमरे एको लड़के ना रहे, हम गोद ना लाई सकत रहे। अरे केउ दिए तब तो लाई पइबो, के आपन लड़का गोद दइ दी भइया, आजकल केउ नाहीं दिए। हम बताई भइया, का? वो बगलिया पुरवा जेकरे तीन लड़कवे ना है, हाँ, हाँ। करे लइ जाओ बाबू, अपने हियाँ राखो, खवाओ, पहनाओ, हाँ। समझ लो तोहरे लड़का हुए। अब चलो, ई सब बात हटाओ, जौन भगवान दिहिन या नाई दिहिन, खुश हो अपनी जिंदगी में ना? हाँ, खुश तो हई हैं, लेकिन अब थोड़ा अच्छा, एक ठो बात कहा रहे बाबू, बुरा ना मानो तो बताओ, कही? बताओ, बताओ। जैसे तोहरे 15 बीघा खेत है, हाँ, और उमर तोहार 70 साल लगभग होइन गवा है। हाँ, उमर अब चंद दिन का मेहमान हो। काहे? तू कैसे जानत हो? अरे, जैसे 70 साल बहुत होइगा आदमी के आजकल के जमाना में यहाँ। हमरे बप्पा ही जानत हो, हाँ। 120 साल जिए रहा। अरे तो बप्पा तहार कोदो का रोटी खात रहे, उ कुल तू कोदो खात हो, यूरिया ये खात बाटे, तो कब तक जिंदगी तहार रही? अब तू हमें ज्यादा ज्ञान तो दियो। ज्ञान नहीं बताई थे, एक साफ साफ तुझसे अब हम पॉइंट पाई बाटे। हाँ, बताओ। जैसे हम कहत रहे नी, ई वाला हियाँ से आर पार खेतवा लिख ना देते, क्योंकि बैनामा हो। तहार दिमाग खराब है। दिमाग का खराब है? जैसे अब तू मरहू वाला हो, बेच बेच खाओ, दवाई अपन करवा रुआ, तोहरे गोड़े में बयार पकड़त बाटे, और चार पैसा तहार बहरे से उतो ना है, कि हइयो ना है, बेच बेच खाओ, आज इनसे ओरवाए डारो, नहीं मरत मरत ना, कहूँ बीचों में टपक गयो तो पूरा धना पट्टीदरवे तहार पाए, ये सारे मूतत ना है तोहरे कटिंगुरैया पे यहाँ। बतिया तो तू सही कहत हो, लेकिन इतने जैसे ज्यादा ना बेचो बे। 1 बीघा, 1.5 बीघा ऐसे निकारा करो, मजे मजे पूरा बेच के खतम कर दियो। लेकिन हम ही कहा रहे ना, का? जैसे हमार खेतवा इकट्ठा है तो है ना, तो ली के वका? हम सोची तो इकट्ठे ही हरियन के अब यह लियो, बगल में डस्टबिन पड़ा है, पूछो तो कचरा कहाँ डाली? अरे यार, जब हम ही के दे दियो, हम ही ले ली, तहार मेन हित मित्र हुई बप्पा तहार, हमरे बप्पा दोस्त रहे बचपन के, घर के धन घर ही में रह जाए, जौन कहबो, जौन कीमत तू का तो दे देबे। सुनो, जैसे हम खाली घर छोड़ के, हाँ, बाकी हम पूरा खेत बेच के आराम से बैठ के खाई पी। हमार कहे के मतलब है कि जैसे तू मर गयो, हाँ, भाई पटीदार नाई पई है ना, तो सरकार जब्त कर ली। हाँ, बतिया तो सही कहत हो। और ऐसे तो अच्छा हमें दे देबो तो हमरे लड़के बच्चे जिंदगी भर आशीर्वाद देहें कि यार फलाने दे गए रहे, फलाने दे गए रहे। और ये बताओ। का? और जब हम बुढ़ाई जाब तो हमरे कटी उंगरी मुतैया के देखो, रही? एक काम करो। हाँ। या तो हमरे नाव वरासत कइ दियो, जब तू मर जाबो तब हमार हुई। हाँ। और जब तक तू जिंदा रहबो, बीमार होबो, तो हर दवाई करवाई, हर एक चीज करवाई हम। नाही, हम ई ना करबे। हाँ। हमार बाद में गत करो, तब का करबे? काम करो, हम बेच के खाबे करब। बेच के खाओ, दवाई करो, लखनऊ जाओ, ऐश करो, फैजाबाद जाओ, घूमो, अयोध्या घूमो, तीरथ बरत करो यार, यही उम्र में अब तू हियाँ जर खोदत हो खड़ा होइके। वो सब हम नाई करबे। एक बात बताओ। का? ई जौन पूरा पलटवा देखात है 20 बीघवा, हाँ, हाँ। एकर केतना देबो तू? अब इतना तो हमरे औकात ना है भैया कि पूरा इकट्ठे हम ले ली, लेकिन 5 बीघा खरीद सकी थे। 4 लाख रुपया बीघा के हिसाब से जोड़ लियो। 5 बीघा? हाँ। 4 5 6, 20 लाख। तो एक काम करो ना, हाँ। आज संझक तू हमें 5 लाख नगद दे जाओ। हाँ। और ओकरे बाद और तू लिखे के बाद हमें दे दियो। अब का भैया, 5 लाख भवे कि फिर लिखौनी दिए, तब और का तो काम दे दी? 5 बीघा हवा कितना भवा? कतना भवा, तू ही जोड़ लियो। 4 5 6, 20। 20 लाख तो भवा। हाँ। और जो लिखवाई लागे 2.5-3 लाख रुपया। तो तू अपने अलग से लगाओ ना। तो का तो हम लगाइबे करे, तो उतना पैसा हम कहाँ बियाई थे यार कि हमरे दुनिया के पैसा हम तोका और एक्स्ट्रा देबे। देखो, 20 लाख नगद ले लियो। हाँ। एक ठो तोका करती मोटरसाइकिल खरीद के दे दी थे बस। हाँ, चलो ठीक है। चलो ठीक है, पर हम 10 दिन में पैसा इनका इंतजाम कई के मिलबे, लेकिन ई बात केहू के बतायो ना। अरे हम केहू के ना बताइबे, तू टेंशन काहे लेत हो? ठीक है, ठीक है, खोदो। दिमाग तो सही बताई नी, वैसो भी मरे के बदिया हमरे पटीदरवे ले हैं, और कामे आउते नहीं तो बेच बेच सारे खाबे करी आराम। लई चली दुई थुम्ही बढ़िया निकर है, खेते में गाड़ दी, लीलगाह से छुट्टी मिले। ये लीलगाय सारे जू कचुआइ दिहिनी। अब क्या कचुआयो भैया? हेलो, हाँ भैया बोलो। हाल चाल तो जनते हो, अब हाल चाल तुम्हें का बताई हम। खेत बेचित है? अरे तुहसे के बतावत रहा? तो सुने हो तो सही सुने हो भैया ना, 5 बीघा बेचित है, केतना पाइत है? अब वो 20 लाख दिए कहिनी और एक ठो मोटरसाइकिल दिए कहिनी, 25 देबो? का बात करत हो? तो यही बात पर डन करो। ठीक, काल नाय, हम आजिन, तू आओ टाइमिया हुए तो आजिन चलो लिख दी तुम्हें तब। ठीक, ठीक, ठीक है। बोलो सारे का 20 के संती 25। चली तुम्हारे काम कइली फटाक से। साला ई पुल्ली है, जाम होई गई, पानी ना पकड़ी तब तो। अरे बढ़िया यार, का तू यार ब्लॉक बियाह करे खड़ा हो तो बताई यार। का भा? जब तुका कहना 9 बजे तैयार रहवा, 10वाँ दिन बाटे, तब तू यहाँ खेते में बैठा मशीन सही करत हो यार, हुआँ टाइम होइ जाई कि नाहीं? टाइम होइ जाई भैया, देखो। का हम साफ देखी बात का बताई। यार, देखो यार, अब जल्दी से तैयार हो, बोलेरो तोहरे मोहरे खड़ा बाटे, चलो फटाक से लिख दियो, हम तुका पैसा दे दी, बवाल खतम हो, ऐसे लौटो एजेंसिया से मोटरसाइकिल निकरवाई दी। पहले हम गोहूँ सींच लियब, तब उतरौला जाब लिखे, ना हम जाब ना। अरे यार, ई गोहुआ खेतवा सींचे तुका सढ़वा लाग जाई तो यार, आज ही ओकर मतलब नहीं चलबो, आज नीक दिन ना सोमवार रहा। अब देखो, सोमवार हुए चाहे मंगर, हाँ। हर दिन नीके होत है, खाली आदमी का सोच गलत नहीं, होत। हमरे घर वाले कहनी कि सोमवार के लिखवाए को तो सोमवार के लिखवाए, ना तो फिर पढ़ाई दो बाद में लिखवाए। वैसे हम एक बात कही, बुरा तो ना मनबो? अब बुरा का मनबा यार? खेतवा हमार तुम्हें दिए के मना ना है। खेतवा ना दिए के मना है? ई कौन बात भा भैया, हम 3 बीघा अपने गाँव के घर के बगलिया वाला बेच के फिर तोहार खेत लिखवा दी, तब का तो हम देबे ना करब? हम खेत भैया बेचबे न करबे। बेचबे न करबो? हाँ, हमार पटीदरवे कहा थे ना, हाँ। कि हम तहार सेवा पानी करबे, हाँ। और तू खेतवा ना बेचो। अरे तू कौने भूल में पड़ा हो, पटीदार लोग तहार सेवा पानी करिहैं, लाठी से मरिहैं, लाठी से। तू का कहो दाँव पे हाथ हमारा कह के मार मार वार बहाई दे, खेतवा हजम कैले हैं, तू अभी कौने भूल में पड़ा हो? सारे से कही तो कही कौन मेर? अरे बोलो यार, चलो यार, मोहरे पर जीप खड़ा है, तू काहे परेशान होते? चलो यार। देखो, अगर जबरदस्ती करबो, हाँ। तो हम अब 112 लगाई के और तुम्हें जबरदस्ती में उ कर देबे कि हमें जबरदस्ती कब्जियावत रहे खेत में। अरे यार, जबरदस्ती अब यही वहीं जाए के हमें ना बयान कर दे दियो कि हाँ, हमें जबरदस्ती बुलाए लेके आए हैं। अरे कौन बात भय? देखो, हम सीधा सीधा बताई, का? हम खेतवा तुम्हें ना देबे। हाँ। एक जने हमें 25 लाख दिए कहिनी। 25 लाख? हाँ। तो यार, तू हमसे 25 लाख ले लो, दे दियो, लेकिन वहाँ से जबनिया ना बदलो यार। अब देखो, हम उन्हें जबान दे दिए ना, हाँ। वो 15 लाख लाख हमरे घरे दे गए हैं। अब हम उन्हें जबान दिहान तो जबान जबान होता। और हम का दे के गए ना, जबान नहीं दे के गए ना तब? तब तो भैया 20 ही देते रहो, वो 5 ज्यादा दिहिन। तो यार, 8-10 दिन के, मतलब, 10 दिन बीत गवा, तुमका बीचों में कर बतावे नहीं चाहिए कि भाई, जिन्हें इतना दिए थे, इतना दिए, वो तब दिया। तो तुम्हें फोन नहीं करे के चाही कि बाबू का हाल चाल है? अरे, तो हम निश्चिंत रहन कि तू एकदम जबान का पक्का हो, कब्बो ये उल्टा सीधा काम नहीं करत हो, तो हम तैयार रहन। तू तैयार ऐसे रहे हो, हाँ। कि अब्बे फोनवा कहूँ कई बिचो, हाँ। और कहाँ जमीनिया इतना ना इतना, तो यही तू दिमाग लगाए रहे कि चलब 10 दिना बैठाए के ना लिखाई लेबे। अरे यार, तू कौने भूल में पड़ा हो भैया, हम तोहरे पर विश्वास करके तब चुपाई मार बैठा। चुप रहो, हम दौड़त धूप रहन पैसा के चक्कर में, तू हियाँ मन बदले बैठा बाटे हो। अब एक काम करो। का हो? तू 5 लाख नगद दिहा रहे हो। हाँ। तो ओका चलो हम घरे दिहा दीथे, हाँ। और खेत हम तुहे ना दे पेबे। बात करो खत्म, ना ज्यादा उ करबो तो जनते हो का हुई फिर। नाहीं भैया, हमें तहार खेत नाहीं चाहिए, नहीं ले जाए कहूँगा, जब बयान देखो फंसाई दो हमें कि जबरदस्ती बंदूक धई के और लाए लिखावे यार। हाँ, तो ठीक है, तू हमार 5 लाख दे दो और सार तोहरे अगर किरवा ना पड़े, तुम मरे हो ना सर सर के तो बताए भी लागी। अरे तू जाओ यार, तहार औकात का है हम जानी थे।